जिज्जी, अरे चली। भागो दादा, ई कवन मेर कहत ही, कहाँ चले का? ई कवन मेर कहत ही रे, कहाँ चली? केहू किहाँ गप्पा मारे कहत ही वही, और इनका कवन काम है? हे जिज्जी, आओ चली, आज हमहू दखिनहिया प्लान बनाएन है। कहाँ दादा, कुछ मिली का जहाँ लई चलबू? हम तो जात रहन दतुला बहिनी के लइका लकड़ी तूरा बगियावा मा। रहै दे जिज्जी, बिहान हमहू दखिनहिया चली चलब तोहरे साथे, तुराई देबा लकड़ी। आ चली चल बेसना वाली किहाँ। सही जिज्जी, चली चलो, ई दुल्हनिया बड़ा नीक बोलत रही, जब झउआ भर समनवा लइके गवा गए रहा देखा वही दिना। हमहू यह सोचत रहन ना ललकी दखिनहिया कि एक रोज चली, काहे से हमरही नैहर क बिटिया हुए और यही गाँव ब्याही उठी जौने गाँव हम। तो दादा यह कहिए बड़ा ढसक समाई गए, वही गाँव खोई ढसकही ही नाई आई देखा तब से दोबारा। चलबू हो दतुला बहिनी तुहू? हाँ दादा, तुहू पूछ ली, नाई कहबू हम नंदी होई, हम पूछते नाई ही। अरे भौजीवन के किहाँ हम झाँके नाई जाबे। चल बिसना वाली दादा, हम 13 साल का रहन और फरियनी पेड़ चढ़ के उनके फरियन तूरे लागन। अवाई हम झोटा उखाड़ उखाड़ इतना मारी, इतना गरियाई, तब से हम उनके घरे जाब छोड़ दिहन। ये दादा, बचपन का बात लिहा अबहिन तकुल बैठी ही। तब और का भौजी, बात लाग गए रहा हमरे। अरे दतुला बहिनी, वही दुल्हनिया के नाते हमरे लोग कही था, जिज्जी के गाँव के बिटिया हुए ना, जिज्जी के घर भसवा एकदम बोलत ही। यह ससुइया ओकर हरामी नहीं ना, वही के नाते नाई जाए के मना कहत, सही बात है। बाकिर तो चल रिया, हमरे गाँव बिटिया हो, यही गाँव बियाहल ही, सौदाई बोलाए ही बेचारी, तो काहे ना चलाए? तो जा तीनों भौजी लोग तोहरे लोग, हाँ? हम जात हई घरे अब। तो जाओ दतुला बहिनी, सूतो बैठो कहूँ लइका लइका, हाँ? ओकरे बाद बिहान चला जाई सबके साथे लकड़ी बीने, कुल मिली कहा थी, चलो तुरवाए लइबे। हाँ, हाँ भौजी, जा तोहरे लोग। मोटका दीदी मानक परी, बड़े दिन बाद आयु है। उहे जब दुल्हनिया बन के आए रहन, तब देखा आए रही एक झउआ सामान लइके मुँह देखउआ। अरे दादा रे, हँसी लगाई दियो। हम तो जानी भुलाई जाबू हमरही नैहरे को और कहो तू। ससुरे के मनई का भले भुला जाई मोटका दीदी, लेकिन तुहे नाई भुला सकित है। नैहरे के मनई से हमें बड़ा लगाव है। हाँ, तब और कैसे हमारा हाल है? घूंघुटवा काढ़े कैसे खनवा बनाए लेती हो दुलहिन? हाँ दादा, हमें तो कह दो घूंघट काढ़ी कई खाना बनाब तो हमार तो सांस फूले लागे। अरे तो हो सकत है जे लजाए वाला है ते लजाई। हमरे घर का हाल दादा, कोइलियो घूंघट ऊपर आवे लागी अब। अरे वह नरधौक मेहररुआ, और हमरे जौन पतोहा है सगल का बड़कुआ बहू, कुल ऊपर कई कई अब चले लागी। काढ़ी भई घूंघट, लजाए भई उनके लोग। लजाए वाले में की हमहू नाई होई, बकिर तो जौन हमरे ससुइया ही डैनिया, अबहिन तकुल कढ़ावत ही नरक कई दिहे ही। आ जाओ तुहू हयो, जान बूझ के रोटिया ओटिया जार दिया करो, और बाद में कह दिया करो कि एक हाथ के घूंघट कढ़ावत ही तो रोटी जरी नाई, कह दिया करो ऐसे। तहाँ देखे छुट्टी पाए जाबू और बढ़िया आराम से मूड़ ऊपरा काम करबू। तब और का, ऐसा हमरे बूढ़ा मन पर का पाए रही और नंदिये वंदिये जुआन जुआन घर ही में रहे, कहियो पिसान नाई साने और हम ही रोज सानी, रोज सानी दुल्हन बन के आए रहन। बस जानत ही दुल्हन का किहे रहन, दुई चार रोज जान बूझ के गील कई दिहन। हाँ, बस बूढ़ा अपने कहत ही, "आ दादा, ये पिसना गील कई दिया करत ही, कहियो कहियो तोहरे लोग सान डारा करो, ये तो गील करे डारत ही।" तैसे ही जो तो वह गुन्ना अपनाइत, तो अबहिन तो कुल छुट्टी ना पाइत। जब पिसान सानत के गील करे के शुरू करन, बस नंदिया लइका अपने बैठ जाए, कहा, "भागो दादा, अब तू गील कई देबू, रोटियन बनी, ना बेल मिली ना कुछ।" काहे से कि बेलक नंदियन का रहत रहा, और हम खाली उल्टे के रहा। ऐसा तो हमहू करे रहने का धैर्य ललकी, पिसान नाई, तो पिसना गील कई देत रहे जानबूझ के, हमार सुनकाव करत रहन। ए जीजी, दुल्हनिया करिया मुँह ताक का कहाओ। दुल्हन, हम का करत रहन जानत हियो? नई नई दुल्हन बन के आयन। अब घर भर मछरी बनवा बनवा हम ही खाए, घर भर मन पर का पाए रहे। झूठो झूठ लुगा लूटे कही कही कि अरे मोटकी पतोहिया खूब बढ़िया मछरी बनाए लेती बा। बस जब कचाई गयन मछरी बनावत बनावत, बस एक दिन का किहन माटी के तेल में छौंक दिहन। अब घर भर खाए बैठे, अब मट्टी के तेलाही ना आवे बहाई गए। तब ऐसे ही धीरे धीरे हमारो पिंड छुटा। जानती हो दुलहिन, अरे ससुरिया माँ, जतना सबके इशारा पे चलबू, उतना नरक होई। और जब आपन गुन लगाए शुरू कर दियो ना, बस धीरे धीरे सब पानी हो जात हैं। बूढ़ा नाई है तोहरे का हो दुलहिन? पहले बताओ, बूढ़ा से भेटाक मारा आया हो कि हमसे? बतौती हो नहीं, बूढ़ा का पूछे लागी है। अरे ललका जिज्जी चुप रहो, जान के पूछे ना है कि जने दुल्हनिया ही ना जाना हमें सिखावत पढ़ावत ही, सब हमार घर फोरत ही। ए हाँ रे, नीक करे तोरे, बड़ा दिमाग है दखिनहिया। तब और का कहूँ बउरही है। अच्छा दुल्हनिया कोर मुँह करो। अब हम अपने जियरा का बतिया कैसे कही? यह तनिक भर तीनों जनी आई गयू तो जियरा हमरो हल्लुक होई ग सुनि के कुल बतिया। और यहमा के पूछत रहा कि बूढ़ा कहाँ है? अरे हम ही पूछ लिहन हा। बूढ़ा गई अपने बहिनी हा, बियाह है। ऐसा आई तो नेवता ही पर उतारू भई ही। हे गठिगरिया ललकी दखिनहिया, इनका बूढ़ा नेवता ही गई रिया, खूब अपने लोग के घर का मजा लेत रही इनके बूढ़ा। अब इनके पतोह के बिगाड़ा जाई, अच्छे बढ़िया दाव मिल गए, नीके दिन पर आवा गा है। अब और का जिज्जी? अरे हमारे जिज्जी, उ दिना हमरे नाई भुलात, जब हमरे लोग दुल्हनिया बन के आए रहन, होश कराओ, कैसे इनका बूढ़ा जा जा अपने लोग के बूढ़ा भरत रही, बूढ़ा लोग हमरे लोग से लड़ाए। हाँ, और का, जितना नरक हमरे लोग का कराए रही इनका बूढ़ा, उतना ही इनके पतोह के सिखा पढ़ाई के उन्हों नरक करावा जाई। ई दुलहिन, कैसे पना और रोटी खाली खाबू हो? तरकारी अरकारी नाई खरीद के धइ गए रही बूढ़ा? हे हाँ, अबहीं काल के दुलहिन हो बेचारी दादा, तरौ तरकारी नाई है घर मा, पना और रोटी कैसे खाई? आ जा जिज्जी, हम होइत तो दादा कहि दीत हम नाई खा पाए बिल्कुल मेर। धइ गए रही, धइ गए रही तरकारी खरीद के, जनते हुए सैतिया झुराई जात है, उठाई के कुल बहाई दिहन वहीं पिछुआरवा। धइ गए रही रे ललकनी खरीद के। अरे तो अब नाई कोनो बात है, दूसर बात खोदो ना। हाँ जिज्जी, दूसर बात खोदो। और कहो हो दुलहिन, जौन वह दिना झउआ भर सामान लइके आ रहन, मुँह देखउआ दिहे रहन तुहैं, मने कुल बूढ़ा तो नाई धइ लिहे रही अपना, कि तुहीं पाए रहिउ? बहुत सासु होत ही दादा, मुँह देखउआ उखउआ केउ दइके जात रुपया पैसा, तो धीरे धीरे ओका निकार लेत ही, अदा कइ लेत ही पतोहन से। सर सामान दिहे रहा तो धीरे धीरे उहो एक एक ठौरा लइ लेत ही। हे, बड़ा दिमाग लगाई, सही बात कहिउ। अरे जवन कुल नाखुनिया उखुनिया दिहे नाई हो रंगा वंगा, कुल लिहे गई अपने नैहरे, बियाह परा रहा। हमसे कहत ही कि अबहीं तू नई नई बियाह के आहिउ, बाकस भर सामान लइ लइहिउ, तो जौन यार वार मुँह देखउआ परोछा पावत हो, लाओ दे दो, नैहरे लिहे जाई, भौजाई जाई दे दिया। बताओ ले हाल, अपने पतोहे कहित नाई ही। जाओ दादा। मोटका दीदी, आज यह जियरा का बतिया तुहें बताइत हई, हमें तो यह लागत है कि यह घर में आई के हमार करम फाटि गए। हमरे बूढ़ा तो कहती हैं, सबका पतोह है ऐसा सह गहि का कष्ट काटि कर रहत ही। आ जाओ दादा, कहइ दियो, जा देखो हमरे घरे केतना आराम है, कोइली का, हमरे बड़कुआ बहू का। तब और का, दिन भर कुल गावा बजावा करत ही बैठ बैठ सत्तियार। तब हम तो जो तनिक भर गाय बजाय कुछ करा चाहित है, तो हमरे बूढ़ा कह देती, "हे, पिछवर मा केहू घास काटत हो, धीरे बोलो, धीरे गाओ।" गइबो अपार करे रहत ही। और तोहरे मर्दू नाई कुछ बोल पउता तब। मर्दू से रतिया में अगर कौनो बात कहे रहित है, बस दुई चार रोज बाद महतरिया से चुंगली कइ देत है। ओसे चुंगलावा मर्दो से हमें कुछ कहे के नाई है। थरिया भर खाए लेत है उठि के, पचि जात है, बतिया नाई पचत। अच्छा देखियो केहू जनी जौन एतना बात कह दिहन है, देखियो हमरे बूढ़ा उढ़ा कहियो मिलिहैं तो दादा कह्यो ना। आ जाओ भली भ जौन बात करत हियो, मने दादा हमरे ही नैहरे के बिटिया तुहू हुआ, और जाब हम ई कुल भला कहाए, लगावे बजावे वाला काम हमरे लोग का नाई है। तब और का, कब्बो कुछ सुने तो कह्यो, यह कुल से हमरे लोग बहुत दूर रहित है दुलहिन। तब तो जानो ठीक है। अच्छा बैठो सभई जनी, जाई काली मिर्च कूचि लाई और काली चाह बनाई पी लिहो तब जायो। नाही दादा, चाहवा रहे दे दुलहिन। काली चाह पिए हरे वो दूध के नाई। हाँ जीजी, काली चाह के पी मूते अस। रहे दे दुलहिन, काली चाह हमरे लोग नाई पीवे पाइत। हमरे घरे बराव मास भैंस लागत है, दुधाए बनत है, तो कि हमरे कोइली पतोहिया ही 1 किलो 2 किलो ले दूध वैसे झोंक देती चहिया मा। और बड़कुआ बहू तो एकदम स्पिट्टर चाय बनावती बाय। यहाँ भैंसिया बिसुकी गए बाय। अब एक दुई महीना बाद वही सवनवा मा बच्चा देई, तो हलिक भर कलिए चाह पी जात है। बूढ़ा हमरे रही तो बनाए रही, तो जब जाए लागी अपने नैहरवा, तो कहत ही कि यही गाँव गढ़ी मा दूध बनाए है और दूध लइके अइहैं मेहरारू, तो दुनिया भर तुहसे परपंच करिहैं। अबहीं नई नवेली पतोह हुओ, तो दूधवा छोड़ाई दीही। कहीं जब आइ जाबे तब फिर लेवे लागब। कहाँ तू निकल के दूध उध बहरे लेबू? देखे ललकी, अपने पतोहे का क्या सक्का समारा रखत ही कि केहू कौनो भेद ना लेवे पावे, ना केहू परके पावे। अपने लोग के घरे देख, पल्ला खुला रही तो धड़धड़ान हलियावे नियन के बूढ़ा। हाँ जीजी, अरे तो आज हमरे लोग का दाव मिला है। ढेर सांसत होत हुआ तो मर्द के सिखाई के चली जाओ, बहरिया रहो सहियर वहियर मा। एक रोजिया कहन वनसे कि चलो कहूँ लइका बहरिया रहो। कहत हैं, अबहीं लड़के बच्चे जब तोहरे होइ जइहें तब चलो, अम्मा पाल पोसी दिए, पली जाए लड़का नीक से, तब चलो तब बहरिया रहा जाई। टार बट्टा करत है मर्दा, महतरिया कहे मावा न। तब्बे तो। सुनो सभे, जब चहिया नाई पीबू, तो हमरे मर्दू का आवे के टाइम होत है। आवत होइहैं, अब यह कहिहैं कि अम्मा कहि गए रही कि पल्ला पुल्ली ना खोलेव, नाई तो गाँव गड़ी मेहरारू अइहैं, कुछ सिखइहैं, पढ़इहैं। मने हमरे बूढ़ा कहे रही कि जब हम जाइत है नैहरे, तो केहू आई वाई, तो पल्ला ना खोले वाले जायो, कि फालतू बात केहू से बैठ के बतुआओ। तो अब जो तो हमरे मर्दू देख लिहैं तीनों जनी का, तो बाद में जब बूढ़ा अइहैं, तो उनसे जुरते चुगली करिहैं। अरे तो कहूँ हमरे लोग दादा सत्यार थोरो ना रहन। कि चली आन सब तैयार रहन। हम्मे तो वैसे बिहान परोमा नैहरे जाए के बा, अपन सर सामान धरा उठावे क है। हे मोटका दीदी, तब तू नैहरवा जब जाए लागेउ अपने ई, तो ना होई कौनो छोट लड़िका भेज दियो, एक ठो चिट्ठी लिख दिया भाई अपने नैहरे, और हमार चिट्ठिया तू लइ जाओ, दइ दियो हमरे माई दादा का। काव लिखबू चिट्ठिया मा दुलहिन? अब लियो चिट्ठी के बात केहू बतावत है कि काव लिखब? अरे जौन दुख सुख परत हुआ कुल लिखी बेचारी और का करी। ठीक है, अगर कौनो लड़के ना सुनिहे ना दुलहिन, तो तू चिट्ठिया लिखे रहे, हाँ? हम ही आए वही पिछोरा का लंगिया तोहरे, हम पकड़ाई दियो, हम दइ देब अपने जीजी का। अच्छा हे दुलहिन, चली था ना, ऐसन बात तू कहि दियो ही कि अब मने मन जियरम डर लागत है कि कहूँ दादा सही तोर मर्दा अगर देख ली दुलहिनिया, तो बाऊ नरक हो जाए हमरे लोग का। तोहरे बूढ़ा बड़ी हरहटा लड़ाका बच जाती नहीं, वह कुल तो हमरो डरा लागत बा। चल रिया, कहियो दूसरे घरी आवा जाई। हे दुलहिन, तोहरे मर्दू कहियो ना रहिहैं, तो हमार फोन नंबर ले लियो, फोन कइ दियो तो हमरे तीनों जनी फिर चली आई तहार जुआन करे। बोलो नंबरवा। ढेर नाई पढ़े लिखे है वकील, तो नंबर उम्बर नोट कइ ली था, जोड़ बटोर के चिट्ठी लिख ले जाई था। अरे तो काम भरे तो जनते ही हो, ओकर कौन बात है। अच्छा बोली था सुनो, हमरे तो मुँह जबानी अपन नंबर याद है। बोला जाए, बोला जाए। 8642000009। ठीक है, याद होइगा हमरे। बड़ी दिमागी है यो, एक बाजी सुन ली था तो याद होइ जात है। अच्छा तो चली था ना दुलहिनिया, नाहीं तो तोहरे जीव का नरक होई, तोहार मर्दा जो देख ली, कहबे कि हुआ भी नहीं है तू। हाँ तो कौनो गलत नाई कही था, जब नाई कुछ खाए पिए का तीनों जनी का, नाई खाए पिए तैयार ही हो, तो चलो दूसरे घरी आओ जब बोलाइब। हाँ, हाँ। चलो या ललकी दखिनहिया, देरा ना कर। चलो जीजी।